वाह वाह रसगुल्ला, तू हमरे जिंदगी मा ऐसे बना रहा, हम तुहें खावा पिया करी और मोटावा करी। हे रसगुल्ला महाराज, तू हमसे गुस्सायो न कभो, ऐसे न हुए कहियो कि तू हमरे लगा आवे से इनकार होइ जा, ऐसा न किहो कहियो। मोटकना, हथिया, जब देखा जब कटोरा लेके बैठी रही ई, भच्छे रहत ही, हरदम भच्छे रहत ही, कुछ न कुछ हरदम एकरे मुँह मा जावा करे। अम्मा, तू आइ गए अम्मा? नहीं, अम्मा ना आई है, अम्मा का भूत आए है। अच्छा बहिनी, कौने कुसैती बैठ गए ई रसगुल्ला खाए हम, आई बुढ़िया हमरे टपक परी। अम्मा, हम मिठाई लेके बैठे हैं रसगुल्ला खाए, तू खाए खाए तो तू खाए ले अम्मा, आओ ऐसे खाए ले, गुस्सा ना हुआ। नहीं, नहीं, तोका खाए के होते खाए ले, अब खाना पानी का इंतजाम कर। हम दू ठो तीन ठो अपन सहेली बुला लान है ना, त वो आज खाना खइहैं, कहिहैं कि तोहरे मटकी पतोहिया के हाथे के बनावा खाना खाब हम। खाना? ए अम्मा, उ तो हम कुल खा के खत्म कर दिया ना, खाना वाना बाटे नाही। अरे नाही खाना है त दूसर बनाए डार मोटकी पतोहिया, ताजा ताजा मस्त खाना बनाए डार, पूड़ी सब्जी चाहे पूड़ी पनीर, जो कुछ हुए घर मा, दाल चाउर, चाहे पुलाव बनाए डार, कुछ बढ़िया खाना बनाए, जने हमार सहेली ई तोर तारीफ करें। तही सहेली हमारे बाहर बैठी जाइत है, हम उनके सबसे बात करित है, तब तक तो चटपट खाना तैयार कर। ए अम्मा, हम एतना हाली कैसे बनाए पाइब अम्मा? हमरे बस के नहीं है। तहरे बस का खाली खाए का है, अब बनावे का नहीं है। हम कुछ नहीं जानित है। हम अब्बे बला के लेके आइत है अपने सखी लोग का, उन्हें खाना चाहिए, समझू मोटकनो हथियो। अब हम का करी बहिनी, बुढ़िया हमरे कभो खुश, कभो नाराज। न बनाए खाना तो आग बबूला होइ जाई। अच्छा खूब बनाए खवाए दिया न तो खुश होइ जाई, लेकिन कह पाइब कि नाही, जे डरात है। हे बहिनी, पल में गुस्सा, पल में प्यार, हाँ, पल में गुस्सा, पल में प्यार, ऐसी है सासू जी हमार। हम त रहनी शरबत बहिनी, सासू समझिन पानी, हो सासू हमरी तुमने कदर न जानी, सासू जी तूने हमरी कदर न जानी। ला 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 ला, ला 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 ला, ला ला ला, ला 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 ला। अरे तू बैठा बनवारी कम्मा, काहे खड़ी हो? हाँ, यही मेर के दोस्ती निभाइबा? बचपन के हमरे सब दोस्त हुई, त कवन एम्हा दुई भाव है, हमने इनके साथे तू बैठा। अरे नहीं, नहीं, तहरे तीनों जनी बैठा, हम अपने पतोहियन का गोहराई कुछ जलपान का व्यवस्था कराई, नहीं कुल अपने रंग मा भंग भय रहत ही, गायब ही न जनी कहाँ कुल मिली। अरे बनवारी कम्मा, कहाँ तोरे पतोहिया गायब रहत ही, तुहें खबरिये नहीं रहत, यही मेर के तू सास बाटे, जा। अरे नहीं, नहीं, तू गलत समझती हो, कहूँ गायब नहीं, घरहीन मा, घरहीन मा कुल आपन धन्ना उठौना कन्ना, धन्ना बीने चुने, एक लाभ लपटिया ना थी, द्वारे म्हारे हमार पतोह हाली कुल नाई बैठी रहती, समझी? अरे वाह बनवारी कम्मा, बहुत काबिल तहार पतोह बाटी, तनी बलाओ ई, बलाओ, हमरे सब मुँह देखाई करा जाए पतोहियन का। हाँ, हाँ, काहे नहीं? अरे वाह ललकी दखिनाही, आ मटकी पतोहिया, आ हाली आ तीना मिला दिया के तरहन से मिले भेटा के आए बाटे हमार बचपन का सहेली, हमरे स्कूल का साथी लोग, सब साथ में पढ़ा जात रहा स्कूल मा। सुने रे। हाँ अम्मा, आ गन, आ गन। अरे वाह बनवारी कम्मा, तहार पतोहिया त बहुत चंठी हैं, एक आवाज लगाए तुरंते बोल दिही कुल। हाँ और का, हम अपने पतोहियन का कंट्रोल मा राखित है, कउनो ढील थोड़े दिहा बाटी कि छूट है, चाहे जहाँ जाओ घूमा टहरा मन मौजी करो और सास गोहरावे और न सुनो। तीनों मौसी लोग का हमरे तीनों जनी के तरफ से नमस्ते। अरे वाह बनवारी के अम्मा, बहुत टाप का बनवारी के दुलहिन लाए तो हमार तो जिउ जुड़ाई गए। खुश रहा बच्चा, तीनों जनी खुश रहा। मौसी लोग, हमें खुशी तब मिली कि जब आप मिठाई खावा जाई, आ तीनों जनी अब पानी पिया जाई, अब ओकरे बाद मा चलित है हमरे तीनों जनी लपटिया के खाना बनावा जाई, तबही लागे खावाई लियो, तबही लागे जाई। हो, देख, हई पूछत ही बाटे। हम तो कहना कि बनाओ कुछ खाना, बनावत ही हमरे सहेली। हई मोटकी का भैंसिया सोवे लाग रही घरा मा का? अरे नाही, नाही बचवा, हम तीनों जनी खाए पी के आहन, पढ़ान हन, भूख प्यास कुछ नाही है, लेकिन तू पनिया जलाए है तो पनिया अब पी लिया जाई, परेशान ना हो। हम तो देखते समझ गए कि मोटकी गोलकी मेहररुआ जौन है ना, ई बनवरिया के दुलहिन हुई। हाँ सखी, हाँ, बहुत नीक पहचानी। आ ये जौन मोटकी के पिछवा दोनों खड़ी ही ना, ललकी ललकी सड़िया पहिरे, ये हमरे वही दोनों बेटवन के मेहररुआ हुई, जौन दोनों सहरवा रहत है 12 मास। कहो बनवारी का अम्मा, सहर जवन बेटउआ रहत हैं, बढ़िया दाम कमात हैं, बढ़िया माल घरे भेजावत होइहैं, आवत होइहैं, तब लावत होइहैं, खाए पिए वाला मियर मियर के, तउने के मेहररुए तो पातर पातर ही, और जवन देहतिए में रहत है, कौनो कमहगी न धमहगी, तउने के मेहररुआ तो बिल्कुल हाथी है, हाथी। बहुत सही बात कही। हमहू तो अपनी मोटकी पतोहिया, मोटकी पतोहिया कहित है। पतोहिया के मने, अच्छा, कब हमरे गुस्सा लाग जात है ना, तो का कहते, "अरे हे हथिया, हथी नन्ना नवा, हथिया का सुड़वा।" बहुत बढ़िया नाव धराए हो बनवारी क अम्मा, बनवारी के दुलहिन का। हथिया, हथी नन्ना नवा, हथिया का सुड़वा। अरे हे तीनों बुढ़िया, तीनों बुढ़िया मेहरारू आए। जैसे तू मेहरारू है तीनों जने, वैसे हमहू मेहरारू है। कहूँ हमरे चार हाथ गोड़, आ चार आँख, चार मुँह नाई है। अब ना तो हमरे मुड़े पर चार ठो सींग जाम है। तोहरे सब जौन मेर मेहरारू है, वही मेर का हमहू मेहरारू हन, समझियो? तोहरे सब जैसे अनाज खाते हो, पानी पियते हो, वैसे हमहू अनाज खाइत है, पानी पीत है। कहूँ हम कोयर भूसा नाई खाइत है, अन हमरे खुराही बा, न हमरे सींग बा, कि हम कोयर खाइत है। तोहरे लोग हथिया भैंसिया कुल हमार नाम निकाल दियो। हमार सास कहत रही तो हमार सास रही, तोहरे सब के वो कहे वाली। अरे मोरी मैया, ई कवन मेर बोलत ही रे मोटकी, मोटकी भैंसिया, हाँ? ये कुल हमार सहेली हुए। चुप कर, चुप कर ना, अब मारब तोरे हम। का चुप करी हो बूढ़ा, का चुप करी? ए तीनों तुड़िया आई है, मुँह मा दाँत नाई, पेट मा आँत नाई। अब आई है बड़की जिज्जी का मजाक उड़ावे। बड़े बड़े लोग हमें सलाम करत हैं। अरे इनके तीन जने कर दिया था, आई है हमार हँसी मजाक उड़ावत ही। अरे मोरी मैया, ई तो अम्मा का सखी हुआ तीनों जनी, बड़की जिज्जी कवन मेर बात करत ही। ललका जिज्जी, बड़की जिज्जी का चुप कराओ। का चुप कराई रे दखिनाही, अब हमहू चार बात पाई जाब, हम तो कुछ न बोलब, तक दया आवत हो तो तहीं बोल कुछ। कहो बनवारी क अम्मा, यह हमारे लोग का बेइज्जती करावे बलाए लाए रही हो, हैं? अभी तोहरे घर का हमरे तीनों जनी एक बूंद पनियो नाई पिया गए, अब हम सब जावा जात है, नाई रुक सकतन है, नाई रुक सकतन है तोहरे घरे। नाही, नाही, ऐसे नाही जा सकती हो तोहरे तीनों जने हमें छोड़ के। 50 साल के बाद हमसे मिली हुआ है। बचपन के दिन सोचा गया रहा कि याद करा जाए, बैठ के हँसी मजाक करा जाए, खावा पिया जाए। कितना बढ़िया बचपन के दिन रहा। ता रुक जाओ, हमरे कहे रुक जाओ। अब हम सब हरगिज नाई रुक सकतेन है बनवारी क अम्मा, हमरे घरे बिटिया पतोह हैं, लेकिन तहरे जस मुँह छुट्टा पतोह हैं, यह मेर के नाई हमरे हैं। हाँ, और का सखी, वो दोनों जन पिछवा बेचारी खड़ी है ना, कुल केतना भली हैं। ऐ जन मोटकी हथिया है ना, ई तो बहुत चर्रात ही, बाघ जैसन गरजत ही। हे बूढ़ा लोग, तहरे तीनों जन हमार बेइज्जती करा, हम खड़ी है के सुनी, तो हम भल मनई है, आ नहीं तो बहुत बेकार मनई, तो हमें बेकार रह दियो। हम तहरे घरे जाब, तो हमें पानी ना पिए दियो, हमें रुके ना दियो। आओ, भगवान करे कि तहरन के घरे जाके हमें बदाना हुए, ऐसा सब मनई का हम देखा नहीं चाहिए।